सारे छिनरक लगे। या राम बुढ़ाई बेरिया, ई विपतिया केसे गाई राम बुढ़ाई बेरिया। तन माजा अपुआ मोर जुड़ावे, उल्टा नाव धरे हरजाई राम बुढ़ाई बेरिया। खटत खटत, खटत खटत हमारे सब ढील हो जाती है। ये सारे के सुनत नहीं न, का बताई राम भगवान। हे मालिक, कहाँ है ये सारे, का नहीं कहाँ मर गए हैं। ये सारे हमका नहीं है। अब मेहरारू है हमारे, कौनो से मतलब नहीं हो, ऐस कर दिया, हवा मुड़त है। ए बेटवा छोटे, ए छोटवा, हम तो खटत खटत मर जात है, सबको खात हा, ऐसो का राम जियत हा, हमार कौनो याद नहीं करता हा। आवा नहीं, फरुहा के काट दो सब केहू का। अरे यार, ई बपो सार चिल्लात रहा था, कहत है फरुहा से काट दो। अब बाल देव, हमार भय होइ गई परेशान, तोका सब देखत देखत। मरी नहीं जात है सारी। चली देखी का चिल्लात है। का बा यार बाबू, चिल्लात रहा था? तू हमारे अपने महतारी के साथे ऐस करता था, तो हमारे साथे हमका पानी नहीं लेके आया, यहाँ फरुहा करत करत थक जाते ही, मर जाते ही, हमका एक रोटी पूछता। का करी बाबू, भौजी से बतलात रहे। पैदा के ही तोका कमाई के हमका खवावे पहले कि हम मरी बुढ़ाई दाव। अब का करी, अब टाइमे नहीं पाई। तोका ही दबाई हम ससुरऊ। पानी नहीं लाया, तोका हम मारो बत जाए जाए। चलो। अरे नहीं बाबू। बेटवा। हाँ। तोका पैदा के हमका खवाए कमाए बरे के हम खेते में टमाटर में हियाँ फरुहे करत रही। अच्छा, जात ही हम भैया भौजी के लियाए के आवत ही। हाँ, लियाए के आवा। हाँ। और अपने मम्मी को ले आया। ठीक है। जा, जा। जब देखा तब चिल्लात रही हैं फालतुए। पता नहीं का भैया का नहीं बोलते न, हमहिन के बोलत रहत ही। जात ही देखित भैया के लियाए के आइत भौजी हरे का। दोनों जने घुसुर के कोठरी में मौज करत हैं, हुआँ बाबू हमका चिल्लात हैं। कसो मुकेश! जा, तहार कौनो इज्जत है? का बा? तहार भाई छोट आ, तहार नाम लेके कहा तहार। रुका भाई, बताए थे इनका सर, कहाँ इनका दिमाग खराब कर दे हम आए आज। का रे छोटुआ, तोरे इज्जत नहीं है बोलावे के, छोट बड़ा के लिहाज ना बा। आज के बाद से एकरा बोलावे ना। का करी बाबू, जो ना हुआँ चिल्लाता है, यहाँ तू घुस रहा है कोठरी में। तो बाबू चिल्लाता है तो प्रेम से नहीं बुला पाते। परेशान होइ गए रहे, हुआँ बाबू परेशान करे हैं, यहाँ तू सबे। केथा बरे बुलावत है बाबू? टमाटर माटी चढ़ावे के है। अच्छा। हाँ। तो बड़के भैया कहाँ गए? अब हम का जनी कहाँ गए? चला देखी जाए, बड़के भैया को लिया चलबे कि नहीं? चला। चला। ए, ए, छोटुआ, ए। का बा? कहीं? रुक तो, तोरे भौजी को लिया चली खेतवा में। अब तो भैया खूब मजा ले भौजी। ये मेहरारू हमार मजा तू लेबे। का करी? ये मजा ले आया। चला लिया के मावते ही। आवा जल्दी। हाँ। अरे, सुनत या? का चिल्लाता, हाँ? चल आओ, चली खेते में। का खेते में जाई? अरे चल, थोड़ा काम है, बाबू बुलावत है। हम घामे में ना जब करिया ऐसे हो जब नहीं। करिया हो जाबू तोरे, तनी खेते में बाबू बुलावत है, परेशान है, पानी वानी ले जाए, नहीं दे सकतू। तो ले जा पानी ना। तो जाबू ना तू, हाँ? चला, चल तही। हाँ, चला। अब चिल्ला ससुरऊ, इतना दूरी धया है, कान खाए लेत। हेलो? हेलो? सही है। निहुरे निहुरे परसई जन काजी, दतिया ढूंढ ले आई जाई। केहू देखे भौजी। देखै बैठे, केहू देखै नजर। का भाई? अरे, तू कब टपक गया? हम तो आपन सुर ताल मिलावत रहे हैं। टपक गया? बाबू बोलायन हुआँ भैया का। देखा, एक बात सुना। हाँ, बाबू सुनावा। जा तेल ले और तू जा तेल ले। बाबू हमका केथा बिना बोलाइए हैं? तोहका नहीं बोलावत हैं। हाँ। भैया के बोलायन है। तो भैया तोरे जहाँ होइए, जा हेर ले, लइके जा। घर पर नहीं है? आय? घर में नहीं है का? पता नहीं, अबे हम कतौ गए रहे हैं। अच्छा। का बात लौंडे गरमाता है? गरमात नहीं यही। हाँ। बाबू बोलायन है। किधर बुलाए हैं? टमाटर में माटी चढ़ावे के है। तो तू का ये मरावे आई के? चढ़ते रहे जाए के। मरावे नहीं आए, बाबू भेजेन है। अरे राम! अरे! इहाँ आवत, अपने भौजाई के मुँह देखे सारे आवत है। का करी ना देखी? अरे, अरे। भले पाया, भले पाया, भले पाया। तोका देखे बिना बियाह करे ही रे? हाँ? अरे राम। हाँ? तोका देखे बिना करे ही रे? हाँ? अरे रहो तो, बुढ़वा थे, अब चार चप्पल लगाइए फिर। आवे दे बाबू, पेलवाइस तोका। चापब तुहो का बाबुओ का। आवे दे तो। मेरे मेहरारू का आगे केहू के न चले। मेहर लम्मा है ये यहाँ। फिर का? सुनती है? का बा? कहत ही कि बड़की भाइयो घर यहाँ का कहती लिया ली तो फिर सथवे चली खेतवा में। चला ठीक है, बड़की भौजी वहाँ हमरे। आओ चली। अरे का बा, का बा, काहे लड़ा हो? देखत तो वहाँ आई है बोलावे कि भौजाई का अपने मुँह देखे आई है। बोलावे तो हम करे ने, कहेन बाबू बोलाए खेतवा में तो का। तो बाबू बोलाए ने तो जा ना फिर खेते में दो परानी, ये का कर ले? भाई खेते में ना जा काम करा। काहे के ना जाबू? ना घाम के जैसे करिया या करिया हो जाए। हम घरे के बरवा रही ना रे। फिर हम ना का करी फिर? हाँ जी। सारे काटिन डारब जान लिहा। अबहीं बाबू आवत हैं, कहन पीस पीस बनाए दे। पीस पीस सारे तोहन के बनवाओ, सारे रड़ुआ है, जा खेते में खटा। और ये हम तो ना जाबे। ये तो लिया जा हो अपन मेहरारू। हम तो लिया भैया इनका। हाँ, हमें खेते में लिया जावा करा। कहा था ये? तोरे भौजी ने जे ये कदम करिया और ये जलता। पहले सुन बे। हाँ, सुनावा। का बहुत ज्यादा गोर यहाँ का जोर कर गया? देखा नहीं है? का कहा था? हाँ। इनके मेहरारू ना आया है, जाए खेते में काम करें, तो हमारा मुँह देखे, वो उनका मुँह देखिए ना। हाँ, सही कहो। सही कहू। सही मुँह देखा था। जा सारे खेते में। देख ली। हम हथवा लेहे कुदरिया, सिर पर धरे टोकरिया, केवारिया की ओर निकले। हथवा लेहे कुदरिया, सर पर धरे टोकरिया, केवारिया की ओर निकले। रिम झिम, रिम झिम बरसई पानी, घेरे काली बदरिया। रिम झिम, रिम झिम बरसई पानी, घेरे काली बदरिया। लइके लोटा पानी आवई मोर मेहरिया, केवारिया की ओर निकले। हमार लौंडुए नहीं सुनते, इनका घोर घोर, हम थक जाई था सारे, कान का परेशान है, मेरा उपाय का परेशान है। चल, एक कहती ओकरे सारे छीने रख लगे, चल। अरे, मैं तोहका लथिया के बहा देब, जा खेते में काम करा। कतौ न जा। न जाबू। यहाँ बैठ के चापे आई है। बहुत रड़ुआ। टिपिर टिपिर जबान लड़ावत है। हाँ। आवे दे बाबू, बताई। का उखाड़ लेइहैं बाबू तो है। क्यों रे? अलग अलग कह दिया। या ऐसन कहा करी अलग अलग। कह दे अलग अलग। भैया नहीं ससुर। ए, मेहरारू कैसे झांका थे ऐसे? क्यों रे? ससुर। आवे दे भाई बाबू। ए, इनका बियाह होए, पगल घंटी। चला ठीक है, तोहरे कहाँ बहुत ठीक है। का बात? हमार मेहरारू न हुआ? अबहीं देखे। हाँ, का देखा? अबहीं हम देखावत है, आई जाए, आई जाए सारे घरे। अबहीं देखावत है, आई, आई, यहाँ कब से भेजे, पानी लाऊ, यहाँ ड्रामा फैलाया सारा। भौजाई साथे यहाँ मेहराता। अरे? मेहंदरात नहीं है बाबू। बाबू, मेहंदरात या, हमका पानी नहीं ले पाऊ। हमहिन के चापत है, इनका सब नहीं चाप पावा। मान लो बड़वा रहन, ये छोटवा रहन, तू चौचौला है सबसे, तो अरे साहब, जाए। नहीं भाई, वही के खटक पड़े। कहे ले खटत खटत हमार तो हवा खटक जाती है। तू वैसे बैठे यहाँ पेलत हा, अब भौजाई के सबका शकल देखत हा। अब बोलबे करत हो गया। अरे तो होगा। हाँ। तोरी मैया कैसे की तैसे ही मैया का बाप लागी। भाई तो पपवा मारा तू पेलत हा। आवत हम बाबू इनका नहीं मार अबे हुला तोरे माई बेटो दे, तो माई बेटो लागी। बड़को तो गानी मारत है। हमका खटवावत है दिन रात। आ तू, तोका तनी समझदार समझत रहे, तो तू गांजा भोरनी मुड़तिया। हाँ? अरे। काट दो भी से। काटा दिन बाबू। के? हमार बिटिया पतो वहाँ के 5 सप्ताह रहती है। पानी नहीं पूछ पाओ, यह मरत ही हुआ। ए बाबू। हाँ, हाँ, बेटवा, बाबू, बेटवा। कहाँ से फाट गए तो है? अरे, तो खटक खटक ढिलाई गया, का करी हम? बेटवा, तोका समझदार समझत रहे, या यहाँ हाँ बाबू। इनके कौन महत्व नहीं, मेहरारू पाई हैं। अरे यार बाबू, ये हम यह भौजाई है रहता है, यही को भूलब हम। अरे यार, पानी पी ले। अरे हाँ, हाँ बेटवा, हाँ बेटवा। पी ले, नहीं निकल जाए। हाँ, बढ़ गई, पता हो, तो नंबर की है। आ तू? अरे यार बाबू, पानी पी ले, नहीं पैजामा ढीला है, गिर जे। हाँ बेटवा, सही कहा था, ढील है क्या है? हाँ, पिया पनिया। हाँ। देखा, अब तो बाबू सारे पहले सुना, हम तो निकले रहिए, हाँ, तू जा घरे। दुकानी। हाँ, जा। ए, खसका दे का सारे काम चली, हम तो निकल ले घूमे। एका सारे के ज्यादा खेत में खटे। ऐसे कर जा तू घरे। हाँ। का मुकेश? का भैया? ए सार पगल चोद है। अरे, एकरे बात के वैल्यू ना बा, का कहती, एक बहुत चुप्पो है, ओनाबो करत बहुत। ओनात है, लेकिन चला आओ, चली हम तू ही बगियो में चार जने बैठा हो, एक साथे ताश खेला जाए। हाँ। अब मेहरारू से आए होए, संझा कई गोड़ हाथ मिंजवाए होए, का करे का है? बस, आराम से सोई गए होए, खा पी बा। मरद ससुर रड़ुआ है ये, यहाँ कौन हुआ? का देखा तारे? सारे क्यों रे? शर्म नहीं लागत है?